हेलो भैया बहिनी, राम राम, कैसे अहा हो? सब केहू भले अहा? जैसे होया हमें कमेंट कइके जरूर बताया अपन हाल चाल। अब का बताई, हमार तो तबीयत होइ गया है बहुते खराब, हम परी है जौन है अस्पताल में। और भैया जौन है आज 2 दिन होइ गया हमें अस्पताल में आए, लेकिन केहू हमरे घरे से अबहीं देखाए नाय परा। और देखा हमार का हुअत है, बुढ़ापी बेरा यह गति है भैया। जवानी रहन तब तो अपन सब कइ धर लेहन, लेकिन जब से ही बुढ़ौती आए बा ना, केहू पूछत ही ना। हमरे चार चार पतोह हैं, लेकिन हमका केहू ना हुअत है भैया। आज तीसरा दिन होइगा अस्पताल में परी है। अरे मोरी अम्मा, तोहका हम कहाँ कहाँ हियरन, तू हियाँ कब चली आयु अस्पतालवा में? हमका तो पता ही ना, जौन है हमें बगलिया के वह बताई अलबहिता कि अम्मा तोहारी वही फलाने अस्पतालवा में गए हैं देखावे, कहत रही तबीयतिया खराब ही है। और हम चारों वारी हेरन फोन केहन, लेकिन तोहार कहूँ पता ना लागी। जा दुलहिन, आज तीसरा रोज आए, हमरे चार चार जनी हैं, लेकिन हमरे गाढ़े दिन पे केहू ना आया है। इतनी हमार हालत खराब ही है कि हम का बताई। बस नहीं भगवाने के नाव लियत है कि भगवान अब चल बसी तो बहुते बढ़िया है, जो हमरे इतना बड़ा परिवार और हमका केहू झकयू ना आवत है। राम राम। तू सब जनी ना आवा बहिनी, बेटौनन का तो कम से कम पठे दिया। अम्मा, हमका पता ना रहा, नाही त हम जरूर आइत, तुहें हम अकेले न छोड़ित अम्मा। तुमका देखे हमें बहुत दुख होत है, लेकिन का बताई, हमें पता न लागे अम्मा, तू कब आपन झोरिया उठायु और कब जौन है हियाँ अस्पताल का आयु हो। केहू से बतौबो नाही भयु घरा में कि हम जात ही देखावे। चला दुलहिन, कौनो बात ना है ना, भले आज तीसरा रोज आए, लेकिन चार जनी रहू, कम से कम केहू जनी के तो दया धर्म आवा, भगवान केहू के तो पठइन हमरे लगा कि जा झाँकि आवा, तोहार बूढ़ा अस्पताले में बीमार परी है, आज तीसरा दिन होइगा। कुछ लाई है खाए वाए का कि वैसे नहीं आई है? हमार 3 दिन से वैसे भूखन पियासन परी है यही। अम्मा, हम हियरे निकरी रहन, कुछ लाई तो ना है, लेकिन जात है यहीं बगल है जौन है अस्पताल के बगलिया एक ठी दुकान ही है अम्मा, हुआँ रोटी वोटी मिलत है भौरी चोखा। जात है अब्बे तोहरी ताईं कुछ न कुछ जरूर लेके आउबे हम। हमरे ग्लूकोज चढ़त है 3 दिन से, हम भौरी और चोखा खाबे, पगलानी है तू? हमका या तो मूंग के खिचड़ी जाए के लेके आवा, या तो जौन है हमका हरा साग और रोटी बनाए के लेके आवा। उहे फुलका कहे बाय हमें डॉक्टर खाए का। अब बने के जो दे पावा चारों जनी में से एक्को जनी तब तो ठीक है, और नाही तो फिर रहे दिहु तुहू हियाँ आवे का। ना अम्मा ना, ये से ना कहा मोरी अम्मा, हम जरूर लेके आउब अम्मा। जात है अम्मा, हम दन्न दे घरे गएन और दन्न दे आएन, बस तू यहीं बैठी रहा अम्मा, लखा करबू हम की गएन और की भाग के आएन, हम तुरंते बने के लेके आउब खिचड़ी और फुलका और सब्जी। आज का ई हमार वीडियो भैया बहिनी लोग आप सबका कैसे लाग हमें कमेंट कइके जरूर बताया, और अगर हमरे चैनल पे अगर नवा होया तो सब्सक्राइब जरूर कर लेहा, और भैया ललकी बटन जरूर दबाए के ओका करिया कर देहा, और घंटी आए तो ओका जरूर जरूर दबाए देहा, ताकि हम जब भी वीडियो डारी भैया ना तोहरे सबके लगे नोटिफिकेशन मिल जाए, और हमार बहुत बहुत सपोर्ट करत जा भैया बहिनी, हमहू तनिका आगे बढ़ सकी। और हमार सास बहू के जोड़ी कैसे लाग आज के हमार दोनों जनी के बातचीत, एका भैया कमेंट कइके जरूर बतावत जाया। तो तोहरे सब भैया जौन है ऐसी अच्छी अच्छी वीडियो देखे के ताईं, हंसे के ताईं भैया हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया। और ऐसे हम हंसी मजाक वाला वीडियो बनौबे भैया और तोहरे सबके लगे जरूर पहुँचौबे। तो भैया हम तोहरे सबसे लियत ही विदा, तो मिलब हम अगले वीडियो में, तब तक के लिए भैया राम राम।